लड़किया खेलत हन कि लड़की खेलत? लड़किया खेलत हन, हमहू से आए तनी खेलते हैं। मतलब बदमाशी करेगी? अरे नहीं प्रधान जी, बदमाशी ना, हमसे लड़किया है नहीं है। एक हमार लड़किया सरवा बाटे, वो खेले बिना मरत है। मतलब तू सही अनुवादी सोचत है, करेगी? नहीं प्रधान जी, यही लड़किया। अरे लड़किया खेली ही, लड़कियन के खेलावे के तू सही अनुवादी कर। क्रिकेटर बनवाए चाहते बेटउआ के। हाँ, तो वही भर्ती करा दी। भर्ती करा दे? हाँ। तो तनी तू सोर्स लगाए दे बस जल्दी, ये हम गरीब चला, हम तो सोर्स लगाए दे, भर्ती करा दिए, पहले एक करावा लड़के खेले। हम उथुआ में जाए वाला है। कितना उथुआ में जाए वाला? अरे उथुआ में का बोलत है का? देखा। उथुआ में ना, तू बथुआ में जाए वाला है। सेतुआ में नहीं। अरे, ये का बोलत है लोग? आर्मी, आर्मी। आर्मी में, आर्मी में। अरे बेटउआ, हाँ? ये तो हमारे एकदम नाम ऊंचा कर देते। अरे तो हम एकदम गर्व से भर गई। अरे तो हम बहुत ऊंच कर दिए, हम घबरा जाए। प्रधान जी, हाँ। सोचे लड़कियों हमार सरवा नालायक, लेकिन लायक निकल गए। हाँ, भिटौरे चढ़ के तोहार टांग खींचे, टेंशन जिन ले। बेटवा। हम ऊंचे करत तो होई, दादा। बाप नाक जिन कटाया, काहे के प्रधान देखा था। तोहरे नाके का कटवाओ? अरे ससुर, हमरे नाक ना, हम का सुगर है? कितना सूंघत है? अरे सरवा, हमरा लड़के सार हमही पढ़ावत बाई। सूंघे का था? प्रधान जी। काहे ना सूंघी थे केथा से? ये नहीं कहे ना। अच्छा, कुछ छोड़ बहाव। का कहा था? इतना पैसो कहाँ थे पारे पे पढ़े लिखे हैं? बाबू मैं पढ़ा रहे नाटा। अरे सरवा, बाबू थमाई नहीं तोर। तू दादा है हमार। अच्छा दादा है। अरे तो बबुआ गला का चला है भैया, भाग पतोय ताव से। अच्छा। हाँ। मार बाबू पैसे दे पढ़ा रहे ना मैं। अरे बेटउआ। हाँ? कमाई जब लड़किवा तोर बापो सार कहूँ पैसे भेजे ना दादा, सुरती हमरे बापो के गरी गरी बे। अब लागे भी है क्या ये बात है? अरे सरवा, वो इज्जत से बोल, इज्जत से बोल। हाँ, सार लड़किया सार दादा, बाबू गरियावत है। अरे पोता है ना, पोता है तो नीचे लटकाई। का करे? अनुवादी करबे तो लड़के बिगड़ पे के। देखा, उमर ना देखत है हमार का उमर होई के बाटे। कितना मेहनत खियावत पियावत है, ओ सार गहन कमाई 1 रुपया देबे ना करेन। तू ही का हमार कमाई दे देता है। आजकल देखा उल्टा ही गाड़ी गुजारी। 100 रुपया मांगे, 10 रुपये देते हैं। अच्छा चला, आज तू सही काम कर ले, तो फिर बिहान आ जा, तब तो कैसे समझ। काम देख ले। हाँ, काम देख ले। ये आए ना? हाँ, हाँ, ये सोच है, ये वाले। कुर्सिया मंगाई का करा लेते? कुर्सिया कहाँ बा? इनके प्रधान कुर्सिया ना आए कब? हला तार मैडम फोन करे हैं, बतला ले। हेलो। ये का कहा थे? का हाल बा? हे, आए रे, खिचड़ी बहार रहा, तो लड़कवा पैसो इसे जरूर है, हमके चली प्रधान जी थोड़ा समझ ले। तो ये 500 रुपये दे हैं, वैसे 500 शुरुआत का? देखी। अरे, वो सारे फाड़ गया रे। सरवा कहा 100 रुपये दा बाबू, गांजा पिए। ई सरवा का गांजा पिए लाग? गांजा हम कहाँ कह रहे हैं, हम कहे कुछ खा पिए। अच्छा, ऐसन करा, घर में कुछ नून तेल बा कि नाय? कुछ नाय ने? चला ठीक भैया, प्रधान कृपा से काम मिल गया, साफ सफाई करे के, अब वही जुटब। अरे वो 3 महीने के पैसा ना आए देहन, प्रधान कहा थे ना, बा, एक आध महीने में दे दिए भाई। कैसी बतलात है तू मेरे रुआ से? अरे सारे तो दादी हैं। दादी हैं का? हाँ। द बतलाई ले। अच्छा हे पोतवा बतियाए भोसड़ी वाला, कब से विवाह ले बताई समझावा ये का? ले बेटवा। कब से रउसियात है नहीं? हाँ। हाँ बेटवा, हमरे त हिम्मत नान भैया, पैसा वैसा नहीं पान, झूठा कहत है। नहीं। चला अब लगाई थे ना, राम राम दादा देखत है। ऐसन करा ना बेटवा, प्रधान तो बता देन, हमरे हिम्मत ना है साफ करे के बेटवा। चला बिहान हम दू चार लवंडा बटोर के साफ करवाई दे। साफ करवाई देबे? हाँ, तो कुर्सी मंगाई दे, तू ही बैठे। हाँ। और एक इतना बड़ा मेटी मंगाई दे भाई, पेशाब उसाब कुल्ला उल्ला लागे तो इनका ही नहीं है। अरे बार बेटवा, इतना व्यवस्था हमार करता है। गड्ढा खोद दे तो जुग जुग जीवा तू। गड्ढा खोद दे। हमरा वाव लेके जिया बेटवा। गड्ढा खोद दे, मैं हग लेबा ना। हाँ, आराम से। लेटरिन वेटरिन पेशाब उसाब कर लेबा। तनी उठे में दिक्कत होत है हमका। देखे गोजी लिया, वो लड़के के भेज देबे, डाल दे है। कहाँ डाल दे है रे? मतलब इसे उठाए के, पकड़ाए के, हथवा में दे के। अच्छा, अच्छा। हथियारवा हमार? हाँ, बैठाए दे है। अच्छा, अरे हमार हथियारवा देखता कहाँ बा? घर में तो ना धइ के आई है। देखा तनी हथियारवा लिया बेटवा, डोल ना पावत ले है। आवा हो, हथियारवा इनकर कहाँ बाटे? दाढ़ी बनाई है। जाना, ऐसन करा। का करी? चला प्रधान से कह देई, हाँ। आज खिचड़ी घुघरी ले जाए एक बार। अरे गाँव इतना प्रधान बहन कुछ उखाड़ी ना पाए, नहीं ये का उखाड़िए प्रधान? हाँ यार, 500 रुपये देखा है, दे बाटे जाने। 500? देखा नकली तो नहीं है, असली है। हमें देखौता ना। अरे सारे हम अखिया देखी थे। कहाँ देखबा, तोहार बाल लटक के बाटे देखत है, कहाँ देखबा तू? सामान लटकब रे। सामान ना लटकब, बाल लटकब बा। सामान कहाँ से लटके? सामान वैसे लटका दिन भर। अरे बेटवा। का? प्रधनवा कहे 500 बा, लेकिन 93 लिखे भाई। उ कुछ जोड़त गाँठत हुई, लिख देहनी। नकली है का सर? देखा है। तोहे बहकाए देहेस। का कहत है? अरे नकली है। हम्मे दे दे, जाई तो दे आई। नाही, हम्मे देबा, हम ले जात देबो नहीं। अरे नकली है, तुहे फेंक देबा। अरे देखात ना, तू ही गाना फिर बनाए के नकली दे दे। का करबा? हम देखी तो देखा। या हमें गांधी जी नाहीं हैं। हाँ? गांधी जी नाहीं हैं हमें। हे फोटोइया के करा है? बाबू का है। बाबू का है? हाँ। हमरे बाबू का हमार? नाही, तोहरे बाबू ना, उनकरे बाबू का है। प्रधान बाबू के? हाँ। अरे सरवा, देखा। पैसवा ओकरे बुढ़वा नमो चलत का? चश्मा पहिरे रहन तोर बाबू? चश्मा बेटवा काठे लगावत है हमार दादा। एमे प्लास्टिक के बाटे। प्लास्टिक बा? और का? फोटो काट के चपकाए हैं। हैं? का देखा, एमे नामो लिख देहेन आपन। लागत चूतिया बनाई देहेन प्रधान हम्मे, ई डुप्लीकेट पैसा दे के। ई मंदिर उंदिर कहाँ से में आइ गए यार? ये अयोध्या वाला है। अच्छा, राम भगवान के। हाँ। प्रभु, प्रभु। अयोध्या वाला मंदिर। तब तो पैसवा असली है जब भगवान के अरे, असली ना यार। सारे। अरे, सारे असली ना है, देख, केकर फोटो बाटे, देख। एमे दुई गांधी जी जाते हैं, एमे एक ही बाटे। हाँ? चला, प्रधान लगे चली पहले। हाँ, प्रधान गांड मार ले जा। कह हमें नकली दे दिए तो।